से कुछ नहीं टूटी, बॉडी बनावा पहिले खा के जड़ी बूटी। तोहरा से घास भूसा कुछ नहीं टूटी, बॉडी बनावा पहिले जड़ी बूटी खा के। और खूब चापा, और खूब चापा मच्छर मीट अंडा बनवारी जी, तू तो बाड़ा बड़ा ठंडा बनवारी जी, तू तो बाड़ा बड़ा ठंडा। चुअता पसीना तर तर, चुअता पसीना तर तर, लागे नमकीन हो। कोरवा में लेला राजा, बॉडी का मशीन हो। हेलो दोस्तों, आप लोग कैसे हो? आज मेरा नया गाना गाने जा रही हूँ, जो कि लीवर में फीवर हो जाई। गाना कैसे लगेगा, कमेंट में जरूर बताना। नाक के नथुनी, हाथ के कंगना, नशा के खातिर सब बेचला सजना। नाक के नथुनी, हाथ के कंगना, नशा के खातिर सब बेचला सजना। लीवर में फीवर हो जाई, छोड़ब ना जे दारू के। लीवर में फीवर हो जाई, छोड़ब ना जे दारू के। मानल कर बात राजा अपना मेहरारू के। मानल कर बात बनवारी अपने मेहरारू के। भैया बाबू, हमार नया गाना कैसे लागा? अच्छा लागा तो वीडियो को लाइक, शेयर और कमेंट में जरूर बताए भैया बाबू लोग। अब भुट्टा भूजत है, खाए के होई तो आ जा भैया बाबू। देखत है कितना कसा कसा बाल लाग बाटे, हाइब्रिडवा। और जरा जा कब्बे से भूजत है, जोन्हरियो नाई होत बाटे दादा, ये जो कहत बा कब भूज के कब खाए ली। असिया झवा जात लेकिन जोन्हरिया नाई होत बाटे जरा जा। एक तो हमरे घर का ई आदत बाटे कि एक मेहरारू भूजे, घर भर बैठ के खाए। यहाँ गर्मी में दादा टप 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 पसीना चुअत बाटे हैं। वह कहा बा जतरंग मुर्गी रहे, अतरंग मसाला दादा, चली हम सबका नौकर बनी है, जौन सबके भूज भूज खियाई है। मने खेतवा बरे में उपजाऊ देहन जोन्हरिया, अब चली सबके भूज भूज खियाबो करी। आ जा, आ जा, का जनिया जन के सबका करब नाई छोड़ब, हाँ। माने दादा रोज रोज हमसे जोन्हरी भुजवइहैं, हाँ? अपना अपना खाली बैठी रहिहैं। जेठ के दुपहरी में चुअता पसीना, गोदिया में लेला राजा जी, अब नहाई बाद का मशीन हो, गोदिया में लेला बनवारी जी। राम जाने भैया बाबू लोग काहे विश्वास नाई परी, अकेले जब रहिला कौनो काम करे लिहे, जो कहा था केतना केतना करेजवा फार फार गनवा गवाली जाने भगवान, एक एक गाना, एक एक गाना अपने भैया बाबू लोग का सुनाई दी, जौन कब्बो ना सुने हुए। आज नाई चाही भैया बाबू लोग का, बहुत जनी कहतिन कमेंट में पढ़ाई कि जीजी तू बड़ी नीक लागेली हो, बहुत नीक हंसले तोरे ई हंसी पता। अब काव कहे राम राम, लाज लागत है हमरे। अब भैया बाबू लोग जोन्हरी होई गया बूढ़ा, बूढ़ा राम जाने कुल बिटिया के यहाँ पहुँचावे दी जोन्हरी तूर तूर का बोरिया है। मने 4 बीघा जोन्हरी बोए हैं, अब बूढ़ा कुल जगह बाँट ढाल थे कुल जगह है। हमरे नैहरे चल जाई, हमरे बहन के यहाँ चल जाई, तो जाने भगवान का ते बूढ़क बूढ़क करेजा फाट जाई, करेजा, हाँ। लागत कहाँ इनके चीज ऐसन दई देन, अरे अपने जंगरे बूतब करे है तो दो चार बाल दई देन, तो बूढ़क राम जाने यह करेजा फाटत, यह करेजा फाटत कि कवा बतवाई। वो अपने बहिन महतारी के मतलब कुल जगह दियली अपने नैहरे नात रिश्तेदारी में, तो हम कुछ नहीं बोली, हम तो कहिले ठीक है बूढ़ा दई दो, खाए वाला चीज है, खाए लिए और का है। अरे बड़की जिज्जी, कलुआ के भेजा रहन कि जोन्हरिया दे दे, बड़की जिज्जी भूजे वहीं जा लया भुट्टवा जिज्जी, और दिहू नाई है हमारे जिज्जी। हाँ माई लोग, हाँ, तोहरे सबका नौकर नाई होई, हाँ, तोहार देवरान नाई होई, भतार काटा लोग, हाँ, कलुआ पठा रहे जोन्हरी खइया, भुट्टा बहुत खाए मन कहत बाटे, हाँ। अरे जेकरे भुट्टा खाए को ना ते भूज भूज खाए ला, यह गर्मी में हम पसीना में दादा चुआ चुआ भूजत है इतना मेहनत से, तोहरे सबके एक भुट्टा नाई देब, जे भुट्टा भूज देते भुट्टा हम हमरे लड़के बच्चे खातिर भूज दे, ठीक बाटे, हाँ, तोहरे सबका ठीका नाई ले जिंदगी भर के, खाना बना के दो तो खियाओ हुराओ, हाँ। कुल काम में बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हाँ, मने दू दू ठी देवरान रह के दादा हमें कवन सुख बाटे, हाँ, कवन सुख बा हमें? जन्नी तूर के लाए देन, छील देन, कहन भूज ढाल लड़की दे कहिया, अरे दोनों जनी माई लोग भाग ली, छत पर हवाला लिए कहीं, अब खाए खोत बाटे तैया आवत हई। चुपचाप मार के जा भूज के खाए लू, बताए देते यहाँ भूजो उजो नाई जाओ दादा, तोहरे सबके हम भूज भूज खियाई भाई। अरे बड़की जिज्जी जेठान हुआ, भूज के खियाए देबो देवरानिन के तो का हो जाई, हमारे जिज्जी आशीर्वाद देवे ते मिली है। छोट थोड़ी ना हो जाबू हमारे जिज्जी, बड़ी हो तो बढ़िया रहबू ना। हाँ, हाँ, घुघटारा, घुघटारा करिया ठो ढबरहिया है। लागत भगवान, भगवान है आशीर्वाद दिया है, ना भोग चढ़ाई माई के अपने, हाँ। चुपचाप मार के चले जाओ, भूज के खा लू, हाँ, दिखाना पर नजरुआओ ना बता देते हैं। मने हो देखा दादा जर मर के खाना बना काहे ना, खाना बनावते रहन तब कहन भूज दे ललकी देख मैया भूज दे, हैं? आ दोनों माई हुर्र हो गए, चिरैयन खानी है। अब्बा दिया, अब्बा दिया पेलू। अरे ये हमारे जीजी, ऐसा ना करो दादा, तोहर छोट हम देवरान हुई गोरहर मोरहर के। आ जीजी, हाँ दू दू बाल तो हिस्सा लाग है हमार तोहार। आ दखनहिया का जीजी, तो चला भूज के दू दू बाल दोनों तीनों जनी खा लेवा जाए ना जीजी। आ जीजी, बूढ़ा उढ़ा ना जान पावे दादा कि हमारे सब दू दू बाल खावा है यहाँ, ना तो बूढ़ा जाने भगवान ये करम नाई छोड़िहैं। ए गोरहर का जुल्फा हो, हाँ, ज्यादा ज्यादा आइडिया ना लगाओ दिमाग, हाँ, ना काट लेब, काट लेब ओठवा जौन बहुत चुरचुरान बा खाए करते हैं। केतना फुसलावत है, लागत है हम दूध पीता हुआ बच्चा हुए जौन हम इनका झांस में पड़ जाब, हाँ। हम जेतना भूजत है ना कुल हम का हमरे लड़के बच्चे खाइए, ठीक बाटे, ज्यादा उ ना लगाओ दिमाग उमाग हमरे पास, हाँ, तोहार चलती नाई चली, बताए देत है। हाँ, कस कस माई लोग एकदम आ रही खुशी से कि बड़की जीजी अब दे दिए, दे दिए। अरे दिए तो रहे लेकिन आज नाई देब, हाँ, हमार बह बह पसीना चुआ बाटे, ठीक बाटे। जब एकाध दिन तोहरे सबके पसीना चुई ना भूज के खिएबू तब पता चली, हाँ, कि कैसे भूज जाला भुट्टा। हाँ? अब बाटो जीजी अपन भुट्टा रखे रहो, ठीक बाटे, हाँ, इतना ना तरपासा भुट्टा करता रे, भूज के खाई ले जरे भगवान हाथ गोड़ दे ना, कौनो लूल लंगड़ नाई बनाए कि भूज के खाए ना ले, जरे इतना बात बोली सुनावत हो, ठीक है? रखे रहा अपन भुट्टा, आग लगे भुट्टा में जर जा सुलग जा, हाँ, जे खाए ते का दोपहर भर दौड़ते बीत आए। ए भतरा काटी है तो कैसे कैसे हमें टोना दे रे, कौन में हमें सरापत है रे, हाँ? कौन में सरापत रे भतार काटी, कौन ता तूर के लाग दिए थे जौन सरापत है, हाँ? मारा बा तोर घुघटा घुघटा उतर जाई, हाँ? माई हमार लागत बा देसवा के माई हो, हमार सास हो जौन मेर टूटा सरापत है हमें, हाँ? अरे अपने हम सास के ना छोड़ी तो तू छोड़ब घुघटा रे, ये करम नाई बाकी लगाई, हाँ?